बना। ले खा। ले, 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 संझा के दूध दिहे का। शाम के दूध दुहे का है, हाँ? खा। कहीं कहाँ का लड़कवा? पानी वानी पाइस कि ना दे? ना दीस ना पानी। अब सारे बताई थे, रुका। मिले जा। धर जा। ए! हाँ? जौन हुआ, बड़के भैया के जौन सदिया वाली बतिया करे रहे ना, मैं फोन करे हैं। अच्छा। हेलो? हाँ भैया। अरे लड़कवा तो हमार ठीके है। ना, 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 न बीड़ी पिए, न तमाकू खाए, न सुरती खाए, न गांजा दारू पिए, गाँव में सबसे पूछ ला आए के। ठीक है, ठीक है, हम अउबे। कब? कल? ठीक है, कल अउबे। लड़कवा के ले अउबे कि नहीं? ठीक है, लड़कवा के लेके अउबे। ठीक है भैया, हम दुइ जने अउबे। अट्ठी हमरे साथे लड़कौ रहे। चला ठीक है, अब कल हम पहुँची थी, इंतजार करा हमार तो। नमस्कार, नमस्कार। देख के चला संभार के, अच्छा? हाँ, देख के चला। हाँ, देख के चला, रहिया मा कौनो कौनो मर जात है। हाँ, हमारा तो साथ है। अरे चलबा, ये थोड़ो कहत ही। वही तो कहा, देख के चला। मारा रात कौनो कौनो। एका ना कहत ही। हम ई कहत ही कि देख के रहियन चले, कौनो कौनो हगे रहत है रस्तवा मा। हाँ। हाँ, चला। चला, आवा, चला। हाँ, देख के चला। हाँ, हाँ, देख के चला। हाँ। हाँ, वाह, इतना थक गए, चलत, चलत, कहाँ, कहाँ रुक गया? देखा, छोड़ के हम अच्छा लागत है कि नाहीं? जावा, हमका करेगा, अच्छा तो लगता। अरे नहीं, कितना हो जाए तो हुआँ जात ही रिश्तेदारी तो अच्छा तो कुछ लगाइन के चाही। अच्छा लागत है, ठीक है। ठीक है, हुआँ ज्यादा बकबक न किहा। हाँ, हाँ, ठीक है, ना करब। हाँ, चला। पैदल, पैदल थकाए डाए जौन है। बियाह करे ला आवत है कि जौन है, परेशान कइ दे। घरा उहे आए कि जौन है दूसरे केहू घरे ले आए, ना पता लागे, चार लाठी मार खाई। घरा वही आए जहाँ बतिया करे आ तू, हमका का मालूम? अच्छा चला, बैठा। बात तू करे, हमसे पूछत हा। बैठा, बैठा, कहाँ पे बैठबा? हाँ, तू बैठा, खटिया पर बैठ, तू बैठा, हम स्टूल पे बैठ जाए। राम राम चाचा। ठीक है, ठीक है। वाह देखा, आ गए। ठीक है। रिश्तेदार। ठीक है, राम राम, राम राम। बाबा, रुक जा, अब बैठा रहा, खटियो बैठबा, एपा बैठबा। थक गई। अरे यार, हम तो बुढ़वा मनई ही, थक गई। ले बैठा। अच्छा, हाँ। बैठा। अरे, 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 यार, कैसे खटिवा बिछाए यार? तू ऐसे बैठ के आ, उठा। अरे, टेढ़ होई गए। उठा भैया, उठा। अरे भैया। उठा भैया, उठा। आए, टूट गए। अरे बैठ। अरे भैया, ये खटिया बिछाए हैं। अरे भैया, खटिया ठीक है बिछाए, का करी? चलो भैया। बैठा। हाँ भैया, बैठा, ये घर आए भैया। हाँ। हाँ भैया। पानी वानी पी के आता, पानी मंगाई। ले। नहीं, जैसे बाजार हाट में पिए हुआ, हमरे के यहाँ पहले जब तक बिटिया के बियाह ना हो जाए, पानी वानी रिश्तेदार का ना पियावा जाता। अब पियासे के दिन है राजू, पूछत हा भला। आवा, वही नलको पिया दी पनिया। केहू पियासो रहे त न कहे कि न पीबे। वाह, वही नलको पिया दी, हम घरे पानी ना पियावा। हाँ, हाँ, भैया, पनिया ले आवा, पिया दे, तोहर सब मेहरबानी। हाँ, बुरा ना माना, नहीं तो का कहते, अबहिन हमें तो किया चाही ना, बिटिया का हम तोरे किया ऊपर तो हम पानी ना पी बिटिया की। चला ठीक है, तू पनिया पिया जब। हाँ, ठीक है, बैठ बेटा, बैठ, बैठ, यहाँ बैठ। बाबू बैठा भैया, थक गा हमार। लावा, थक गए एकदम। बाबू, कौन मनई है इनके साथ जौन पनियो नहीं पियावत है? ये सारे हमका लागत है निहंगम है हो। अरे पनिये अब नहीं पानी देत है। पूछ के पियावत है। बताओ, और खनवा कब लाए दिए, जो पता चले खनवा वनवा मिलबे न करे। हम ऐसे बियाहवे न करबे हियाँ यार। बियाहवा मना कर, हमका नहीं करे का ऐसे बियाह। हाँ। यहाँ पनिये दाना ना पूछे, बियाह कइके हमार कौन फायदा? हाँ, चुप रह, चुप रह, चुप रह, ना वो आवत है। चाचा, हियाँ हमरे किहाँ भाई बाजार दूर है, बिस्कुट गुड़ तो ना मिला, पनिया मिला है, पनिया ले पी ले, चप्पलवा का। राजू, तोहरे गुड़ो बतासा ना है ना? अरे, केउ हइगे ना ना, मलकिन हमरे एक बिटिया वही है, मलकिन हइगे ना है ना। अब अकेले जीव हम का करी, देखा का इतना काम हमरे जीव का पड़ा है। फोनवा पे तो तू भैया बहुत हौंकत रहा, बतावत रहा लंबी लंबी। पहले पनिया पी ले, बताई। अरे, ऐसे पानी पिया जात, हम कौनो कुकुर उकुर रही यार? अरे, चुल्लुआ पी ले, भगवान भी तोरे हाथ दे हैं यार, का करे दे हैं? हमें तो तोरे ठीक टुटहा लोटा गिलास ना है ना? सब बंद करके ताला चले गए हैं। हम भैया बियाह न करब हियाँ, सब निलंगम देखात है हो। ले पनिया पी ले पहले। छोड़ा। ए, बैठा चाचा। बैठा, बैठा ना। अरे तू बैठवा, पनिया पिए, कहा? अरे ये पानी पिया जात है। अरे यार। चुल्लू में पानी ना पी सकते? हटा। ले पिया बताई। चुल्लू में पी ले। पानी पियाओ तो बेइज्जती करे। हाँ, देख ले। और लंबी लंबी चीरत रहे कि हमरे ई है, ऊ है, आवा बहुत इज्जत होए, कुछ ना। अरे तो तू बियाह चल भैया। करा, ए, चल भैया, कहाँ? थक गया ना? नहीं। देखता है इतना तुका ना करे का बियाहवा? नहीं, अब भैया, हमार लड़कवा ना मानता है। लड़कवा ना मानता, लड़कवा का हम ठेका लिए ही, तू जौन हमको तुका दे ही तो दे के हमार जा। का देहा बहिन तू हमें भैया? 5000 रुपया तुका देहेन, लड़का का हाथे में रखे रहेन, गए रहेन तोरे घरे। यहू इल्जाम लगाई है का? इल्जाम का लगाऊंगा? हमरे किहाँ जौन, बहिन, हम पहले दिन देखे आवत ही। नंबरदार हैं, हम उनका बुला लूंगा, जौन वो फैसला कर दिए कि ना करना। नहीं, सबसे पूछ लेबे, तू यही कहा था कि हम बियाह ना करबे। तू यस नाय बतलान रहा फोनवा पे। तो हम तुका पानी मांगा था, तू बिटिया ले आया कि हुआँ का काटे खाए आया? अरे राजू, बिटिया ले आई तो कुछ मनई पानी पत्ता पूछा था। अब अहिन जाया ना, अपने गाँव के लंबरदारन का दूसरी बुला ले, वह जैसे कहिए वैसे हम। फिर भैया अपने लंबरदार का बुला के लेके हो, एक आध दू ठोरे का। अब भाग्या ना, हम ताला मार जाए, बुलाए लावे जौन है। हाँ? हाँ, हाँ, जा, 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 जल्दी बुला के लावा, हाँ, जा। जा। 100 रुपया नहीं दे, हाथे पे रखे, कहता है 5000 रुपया दे रहे। हाँ। ऐसे ना होत है। आए जाए। चला। चला जाए? हाँ, चला, चला, चला। कहाँ? कहाँ निकरा? कहाँ हो? कहाँ? ए भैया। जाते ही घरे भैया। कहाँ, कहाँ? घरे जाते हैं। घरे। अरे बैठा हुआ बताई। हम हुआँ ना बैठा, हमका घरे जाए दा, हम अपने लंबरदारन से पूछ लेबे। अरे तो कहाँ? लंबरदार। बैठा, बैठा, बैठा। ए भैया, बैठा। बैठा, अरे यार, बैठा, जा बैठा। भाई, अपने दुआरे बुलाए, बेइज्जती करावत है। ये बेइज्जती ना कीन जात, अपने दुआरे बुलाए क्यों कहे? तू जाबत ना जा। अरे हे! अरे! पैसा देबा, पैसा देबा, पैसा देबा, पैसा देबा ना। पैसा देबा ना। अरे हम ना ले भैया पैसा। पैसा हमार देबा ना। अरे बात करा रे। पैसा देबा ना। अरे भैया। पैसा देबा ना। पैसा हम ले ना ना भाई। पैसा देबा ना। पैसा देबा ना। पैसा देबा ना। अरे ये रिश्तेदारी ना करेगा। पैसा ले ले। इल्जाम झूठे लगावा था। जा भाई इज्जत, जा चला जा हेर हार के। जा, चला ले। भैया, झापड़ तो है, भाग गए। हाँ? हाँ। अब उनके बियाह ना करावत है। तो हमार करउबा बियाहवा कि नहीं? हाँ। हाँ, चला। ये आ गई, आ गई, भाग, चल, भाग, चल, चल। हमारे टूट गए हड्डियाँ, हड्डियाँ। अरे,